देख कहीं पहिरे माई वाला तोरे दुभाबै करे, ये सब साड़ी देवे के है। राम रे। हाँ, आउ बतावई है। केस कुल समनिया हमरे, केस हमरे कुल मइक पलटे जात हउआ। ये तू दे हो? ई का झूठ कहीं बोल हमें पियास लाग, चाबी दा, समझू नहीं? जा घर में रखा हो, जा ले ले। दा हमें ले आई के। हाँ, बेटउआ आवत, हवा मंगा लेत है। जा तू लेके आवा, बेटउआ बिटिया ना मंगाई जा हमें। जा भाई, जा घर में चाबी बा दे दे। हिमालय जा चाबी दे दे। हमें साथी रच के इज्जत पानी करे के तो भैया धोई ना आवत है हमें। तेरी मेहरारू। जा, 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 वो जा, चाबी खोल के, जा। जा, जा, हमें मंगावा दा चाबी, तोहरे कहे सामान लेबे क्या? अरे, केवड़िया खुली बा, जा। जा ना, तो वो बंद करा दे फिर, हाँ। चाबिया तो जौन मिठाइया रखे हऊ। मिठाइया अब ना चुक गवा। वो खुला बा। ओ दिन 2 किलो तार भैया मिठाई लिए रहन का भा? कोहा जात के तो आइन दिहे रहे ना, जात रहू त नैहरवा। अरे मोरी माई, नैहरे जात रहे, धत तेरी बुढ़िया कहीं नैहरे जात रहे, रहे तो मिठाइया में दे दू। का झूठ बोलत, सजवा कहे रहे ना, हलाई मिठाइया बा लिहे जाऊ है। अकेले खाई खजम कइल हुआ, बता देत हूँ, कब से बेटवा से दाग देबो, लइके रहिन, हमार तू बेइज्जती करावे बैठी हो, बतावा, हम जात रहे, हमरे पैसा ना देवाऊ, दू ठी हम पार्ले ले गए, बतावा तो 2 किलो मिठाई ले चली गयो। माने खाए के कैसन मेहरारू तू बाऊ बहिनी? खाए के झम कइ दो, कहा था वो दू ठे पार्ले ले गए रहे। तोहरे आटे तब देबू कैसे? कहरी कहीं देबू। हमरे? तोहरे जीव बा? एतना जीव बा? हमरे आटे तो इतना बड़ा घर बनवा कैसे लिहे? उहे घमंडवई होई गयो, अब तोहरे घर बनवाइल हूँ, बिल्डिंग खड़ो, बिल्डिंग ये देखे से पेटवा भर जाए, तोहरे झूठवा बोले से पेटवा भर जाए हमार। हम झूठ तो बोलते ही हो पटर पटर। अरे बप्पा, अरे बप्पा। ई त ना जान तू, जौन दिन बेटउआ के जैसे तू अपने बेटउआ के भरे जात हऊ हमरे खिलाफ कुल ना, और जौन दिन तोहरे खिलाफ भरे लगब, तू दिन कब जाबू कहाँ तू? तू झूठ भरबू ना, हम कब भरित है? काहे अपने ना बेटउआ से हम कुछ कहबे नहीं करित है। अरे तब का? पूछ ले। खाली तार बोलिए बड़ी बड़ी बा। अरे फोन लगा के पूछ लेना, तोरे बुद्धि होता, तोरे बुद्धि नहीं। मोबाइल देहे रहन, जाए लगे तभी मोबाइल छीन ले हन। अरे तोहरे पास छीन ले हन, जाए के होश बतियाए। 20,000 के मोबाइल दिहे हैं। अरे तब का कहबू ना, 12 लाख के देहे रहे। 12 लाख के तो मोबाइल ही नहीं आता है। वो तो हमरे भाई इसरा में मोबाइल दे देन, तो सब चलत मोबाइल दे देन। देख, हमार बेटवा बाटे, भाई भाई किहे हो। आई ही तो पूछाए दे, जितना दूध के दूध बाऊ, पानी के पानी हो ना, कुल फरियाए देबे ही। जा पूछाए दे, हाँ। जा पनिया, केवड़े खोले आवा गया, जा पनिया पी ले, जा खोला बा। बात भर के खुदई पेट भर दू, का पनिया पिए जाई? जा, जा ना जिन, जा, जा, जानू ना हटा, हम जाते तोहे लगे से, परी रहे इठी, बैठी रहे बकबका। हे भगवान, ये बूढ़ा बतावा, मंगलसूत्र हमार भौजाई बनवाए के देहे, साड़ी हमार भौजाई देहे, अब बतावत हन कि हमार बेटवई कुल देहे रहा। भाई उनकर 2 किलो मिठाई लियन, कथिन मिठाइया उठाई के दई देहे। राने पड़ोसे बाँट के चाप लइ जाई न पुना, जा तेरी मेहरारू। सास हैं, सास के महतारी जैसे समझे चाहे, लेकिन तो जौन अत्याचार कइ देत हैं। तो नमस्कार दोस्तों, ये हमार वीडियो कैसन लगा? ई पारिवारिक वीडियो बनाए है। आजकल सास बहू में अक्सर ऐसन होत बाटे, लेकिन हमरे सास बहू में ऐसन नाय होते। मतलब जे ऐसन करत होई, ऐसन ना करे, अपने सास के संगे मिलजुल के रहे भैया। नैहर काम न दे, दे ससुरे काम। ते नाते ससुरे के तरफदारी करा, ससुराल में अपने मिलजुल के रहा, नैहरे को उतने इज्जत करा। भाई भौजाई पूछत हैं, एक घड़ी घंटा के चली जा, चली आओ, बस वही में इज्जत बा, वही में भलाई बाटे। चलो ठीक बाटे, जैसन हमार वीडियो लगा होए, लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करत जा। फिर अगले वीडियो में मिली था, तब तक लिए बाय।